आए बाटे। भुलाई जा। तो हम मेहररुआ अपन भुलाई जी? ना जाइए यार। तो हमका भिखारी जिन कहा, बता देता है। हमका लोखा ना कहना है, ठिकाना बता देते। कौन ठिकाना, कौन ठिकाना? अरे शांत रहा यार। के आया नहीं बताओ क्या? हमारे सार हैं। ई के है जीजा, कब से मूड खराब किया हमारे। हमार जीजा। ये बहुत दुआर उआर बहारत गया। असल में ना भाभी खाना बनावत रही हुए, हमके बहार ओहार ले तनी के। हाँ भाई, नैहरे आइन या, यहाँ कमो करबे करबू हींच के। और कैसे तू वहीं चला आवत है बिना बताए? लिया चले तो का होता है, का बताए का होगा? हमें ठंडी में जाबो अब ना भाई। काहे का? बहुत काम करे होत हुआ। नहीं हुआ, हमरे अम्मा बाटी में उनका ना ठंडी लागत है, काम करती हैं, पूरा खाना बनवती हैं, हर चीज करती हैं। दीदी तो हम हुआ। दीदी गई काल। उन्हों चली गई? तो अपन घर संभारिए कि तो दूसरे घर संभारिए तो रिखम। हम क्या ठंडी में रही 10-15 दिन तो अउबे, तू कान के साल बुलाई गया, चला आया ही। बियाह के था भी ना के, ठंडी में तू हियाँ रहबू, तू घर के देखे। घर सब दिन हम ही देखत रही, का हुआ कुछ दिन बने खाए ले का। अपन घर दूसर क्यों ना देखे, देखे तू क्या है। ई बारे हम आए, हम कहिया भाभी हमरे बनवा थी, आराम से बैठे बैठे खाबे, तो चल आए लिया ही जाए कान कहाँ से। आराम से बैठी जाए तो देखत है या, कोयर बाले होबू, दे होबू, गोरू का बाहर बटोरत क्या, घास छोला जात होबू। अरे अब नैहरे में ही उतना तो करें खो बैठ के कतो खाए के न मिले एकदम में। घर काहे के जान तो कमो बताए ते निकुरो फुलाई बैठ जात। घरे इतना ज्यादा काम पड़त ना, निकुरा फुलावे पड़त, क्यों कुछ करत ना, अकेले सब करी थे हम। तो अकेल याद का दुई मेहरारू का हमरे जौन दुई जनी करबू? तोरे दुई मेहरारू रखे की मत रखबे करबा तू। एक और खर्चा अटाई ना पाओ, ये चार ठे रख ले। हाँ, तो जो एक ही बात, पूरा काम करे के पड़े, तू बात तो ठीक है ना? ऐसा है ना, देवरों को बियाह कर दा, हम अकेल घरे काम कर ना पाऊ, बता देते ही। तो कहाँ से करी बियाह? तोहरे अपने बहनी से कराई दे, दुई बहन हो जाबू ना फिर। नहीं, जरूरी ना बा। तब इनका तू दुकान यहाँ अगुआ होते ना, ना बियाह कराई दे, बियाह कराई दे। का तो हेरबे ना सबके, वो अपने अगुआ चला आई है, इसे बिना क्यों बताएं। चला ठीक है, जल्दी चला, तैयार हो। चला ठीक है। हाँ। का सो जीजा? जय राम। जय राम। कब में तू यार पधार देता, तोहरो कौनो टाइम साइम ना है, रात जब देखा मूड़ी उठाए चल दे है। लिया नहीं जाए क्या? का कहता है? लिया जा यार बाटे। भुलाई जा। मतलब हम मेहररुआ अपन भुलाई जी? ना जाइए यार। ना जाबू? बात करत है। हुआँ दारू पी के अउबे, मरबे, पिटबे, के झेले उ? पियब छोड़ दी नए साल से। अरे, उ तो तू पिछले नए साल का कहत रहे। पूछ ले इनसे, लेकिन तब से है ये ना, तब से ही बाटी। भैया, हमके ठंडिया तनिक एक आध महीना रह ले, यहाँ ठंडिया बीत जा जाए, लेकिन आए गए फिर आना है। अरे, नहीं जाए क्या दीदी, इनका जाए आप है। मतलब हम जाए, हमरे घर ठंडी ना पड़ती है ना? नहीं यार, चाहे पड़त हो चाहे ना, हमसे उसी का मतलब है। हम वहीं रहब, हम घरे न जाब। एक बात बता दी, तोहका रहे बिना हमरे घरे जगी नहीं ने। हम ना, हमरे अम्मा कहे बिना लिया आया जी, ना तू ही, तू टिक जाए। हाँ, तो तोहरे अम्मा कहे यार, जा अपने अम्मा को नहीं भेज दे, जा। बात करत है। चलते हम रहा, जब तू लिया चलो, जब चलू तब चलो। इनके अम्मा रे भैया कुछ काम करती ना है, पूरा सारा काम हमें इनके करे के पड़त है। हाँ, तो बुढ़ाई जाए चला, पूरा काम करो घरे के, तू बैठ के कुर्सी लगाए। अरे कुछ तो कर सकत ही। हमर सुना, दहेज दी नहीं हो, कुर्सी लगा के बैठबे करिहे। दहेज चुक गवा जौन दे रहा, अब तो काम करिहे। अरे चुक गहो, चाहे जौन होई गहो, तब तो नहीं जौन आटे बोली निकलत रही, तब तो ये कहा हम गाड़ी ले, दो चक्का ले, तब तो नहीं समझ में आए। चला ठीक है, ऐंठा जिन जाता, चलो घरे। दीदी। का भाभी? तनिक गे रहे खेते में धनिया के पात नहीं चाहे। हाँ। तो तोरे भैया के चाय पिए के मन रहा, तनिक बनाए ना पाऊ हो? असल में ना, भैया के ना पिए के मन रहन चाय। बहुत जड़ात रहा ने, हम इनके भैया भाभी कह देता, तनिक चाय बनाए देती, हमका थोड़ी पता रहन तू खेते गया है। तो ओकर सबका हम बनाए खवबो करी, सब चीज के जुगाड़ो करी, ओकरे बाद काम में काम बढ़ाए रहबू है। बहुत जड़ात रहन, का करी? काहे से हम मनई यही ना, तू मनई यहू। हमका हमरे तो ठंडी लागत ना है। यह सही कहत यह, लेकिन ससुरे उसुरे में तो करें के पड़त, जनती नहीं है फिर। अरे हाँ, करे के पड़त, मगर ई ना बा कि तू बैठी बाटू आराम से, हम सारा कामो करी तो तोका रकम रकम बनाए बनाए देबो करी। सथवा हम बहुत कराई तो रोटी ओटी बेलाई तोहरे। हाँ, रोटी बेला दे तू अमावस पुन्नुआ से, काहे बिना। चला ठीक है, जिन बनावा चले, लेकिन झगड़ा जिन करा भाई। नहीं, बना देते चाहिए, वो काहे के मतलब हम आई बाटे कि गए रहे खेते में धनिया के पाती नोची, मटर नोची, लेके आई, ता सोचे रहे निखुन्ना बनौबे। और तू पहले संदेश दवा दू, अपने भैया के जनबे करा तू, जहाँ पहुँचत हैं, जहाँ के लागत है। असल में हमका पता ना रहन खेते गा ना, हम खुदे बना के पी ले होइत फिर। चला ठीक बा, वो मटर लाई, चला छील दे ओका। हम मटर की पूड़ी बनाई ली। ठीक है भाभी, मटर की पूड़ी मा खाओ के मन कहत रहन, कब्बे से कहवइयो रहे, लेकिन हमके पता ना अबे खेतवा में भय है कि ना सही से। तोका सब जने के इतना मया आई, हम देखो ठंडी में बोला ली थे, हम खुद नैहरे ना जाइत, मगर तू सब जने बाटू झगड़े करवासी रहत हू हमेशा। नाही, कौन एमा झगड़ा करे के बात, ये चाय पिए के मन रहन हुआ कहे, हमका थोड़ी पता रहन खेते गए ना, हम कहबे ना करीत फिर। अपने भाई के जानबे करत हू, अगर बहनी के तनिको कष्ट होत ना, तुरंत फिर राशन पानी लेके हमरे नैहरे तक चढ़ जात हैं। उ तो सबको भाई होत हैं, बहिनी बिना जानती नहीं यहाँ फिर मया कितना रहत है। मगर अब मेहरारू को कुछ समझे के चाहिए ना, मगर वो समझते ना, इस गुस्सा लागत हमरे। चला, कौनो बात ना है ना। चला फिर उठा, मटरिया छील दे, चहिया रखे ही है। चला ठीक है, चला छील दे। ए, रुका रहा, पहले हमका जाए दे। ए, एक बात बताई, पहले गेट हम पकड़े ही, हमका जाए दे, नहीं ठिकाना बता देत ही तोका। अरे यार, काज नहीं कि हमका जाए दे, बताई। अरे यार, होश में हो जा, ठेला ना, बता देत ही। हम तोका नशा में लागत है क्या? नशा में ना, ठेला तो ऐसे जैसे हम भिखारी उखारी रही कतौ कर। जात है, जाए दे ना, कहाँ से आ गया तू के है? एक बात बताई, हट जा, पीछे हो जा, पहले हम जा, बता। पहले हम जा। अरे यार, तू तो, अरे उमर के लिहाज करते नहीं तो भाई ठोक ठाक दी, हम बता देते। अब भाई हम तो और तार दे, तू हमका जाए दे पहले। चल बेटा। ए, हट जा यार, हट जा। अब बतावा का मैटर है? अरे यार, कहीं कहीं से लोग खाए के हमका जाए ना देता अंदर। अरे यार, पता ना कहाँ से भिखारी आ गया, जो ना ते घर में घुसा चला जाता है, वो कहे पहले हम जा। तू हमका भिखारी जिन कहा, बता देता है। हमका लोग ना कहे, नहीं ठिकाना बता देते। कौन ठिकाए, कौन ठिकाए? अरे शांत रहा यार। क्या यार, ये बताओ क्या? हमारे सार हैं। ई के है जीजा, कब से मूड खराब किया हमारे। हमार जीजा हैं। अरे जीजा नमस्ते। अरे सारे। अरे यार, तू पहले बताओ ग्रांड, हम सोचे नौकर होकर आए घरे का। तू ना बता पाए हम उनका सार है। अरे यार, अब तो मन तगुआत गया, बोले के मौका ना दिया, तेरा खेल। तो हमारा यार, मेरा तुझसे पूरे गांव हो गया कि यार फलाने के रिश्तेदार आ गया। तो यार, जब हम ना चिन्हत रहे तो छोट है ना, हम क्या दिन पहले ना। अरे तो यार भैया, लड़ाई के जगह आप ही परिचय बताए दे होते यार। अरे भाई, तो हमका क्या है, सुनते ना रहन, शरीर अपन दिखावत ना भारी हुए। शरीर ना दिखावत रहे। अच्छा ही बताओ, हम जब कहे हम इनका पहले जाए दे, नहीं जाए दे होते, बड़वार है, कम समझदार है। अरे तो समझत ना है ना यार, ये है बैल बुद्धि थोड़ा। अच्छा। हाँ, तू तो यार कम से कम ठीक ठाक रह, समझ जाए के रहन यार ना। समझ, जल्दी जल्दी निकले, ठंडी पड़ती हमका। तो कैसे ही बताओ, दुई जने एक साथ है यार, टकराई गया। अब हम मिले चले थे, गप थे, पकड़ लें, कहा था हमका जाए थे। कौन ना है, हम जो ना ते घरे जो ना बिगड़ गए, हम कह जाते दीदी न खिए रहबे का दुई महीने। कितना दिन? एक आध दुई महीने। अब तोहार का समस्या है? कुछ ना, हम तो सवेरवे आ रहे हैं ना। अच्छा, चलो ठीक है, अब अंदर आओ, आओ। अब बता देते, एक दो महीना रहब, ओकरे पहले नाम ना ले घरे भेजे के हमका। ए भाई, 2 महीना ना तो 2 मिनट रोक ली तोका भाई, बहुत है। तू यार गाँव में जानता, पूरे गाँव में तहलका मचाए देता यार। केहू के बकरी गायब कई देबे, केहू के लकड़ी गायब कई देबे यार। अरे यार, सब खानदानी पेशा है यार। अरे तो खानदानी पेशा है यार, तो हरदम ना करे के चाही ना। एमो सुना, जब तक रहेंगे तब तक हम रहा। यार, तुसे तो यार मारबे, हमार घरे लूट ले जाबे। सार तहार रह सकत, हम का चीज ना रह सकत का? अरे यार, तू तो यार रहबे करबे यार, लेकिन अब इहो रह सकत ना। अंते यार, खुदा की खुदाई एक तरफ, जोरू भाई एक तरफ यार भाई। हमार हम समझ ना पाए इतना ऐठन कैसे है? हाँ, ऐठनवा ना करे दीदियों के अंदर है ना। कितनी हंसी होत बे इतना। कब आए भैया? अरे का भाई, जो नाटक के का यहाँ मुहारा पानी दाना मिले, तुरंत झगड़े हुई गए। अब हमका चिंता ना रहे तो का करे, हम ना चिन्हत है इनका। हाँ, तो तू बड़ा जेठ है, तनिक आइन दे हमरे भैया का। बड़ा जेठ के नाम ना ले, बताया हमार जीजा है, हाँ? हम थोड़ी चिन्हत है तो है भैया है ने, इन तो बताओ बना बने को दान। हाँ, तो हमरे भैया है ना, यो समझ ले। कहाँ हम कहते ही ना वहन तोरे भाई। सिलेंडर हो गया ना, मेहरारू देखे के बाद तो आज सिलेंडर हो गया। अरे चुप रहा यार जीजा, चला जा सबके अंदर चला यार, चला अब। ता देबू तो भाई एक मजा भाव में रुकब ना एको दिन। अरे यार भाई, मूड काहे गर्म करत हो जीजा? अरे रुका यार, वही व्यवस्था करत ही। हाँ जीजा, वो कहत ही, हाँ। थोड़ा पनीर उनीर, पूड़ी उड़ी मंगवा के बनावा यार, जानता है, 2 दिन हो गया खाए, भूख बहुत तेज लाग गया यार। पनीर और पूड़ी की व्यवस्था हम नहीं करते हैं। तो अगर और कुछ करे के होए, और कुछ कर लेना। पिए वाली व्यवस्था। का कहा? अरे मतलब पानी पिए वाली व्यवस्था। छेना रसगुल्ला, रसगुल्ला है। हाँ, ये सब मंगा सकी थे। चला ठीक है फिर। चला।